का भा दीदी, तू तो कहत रहो अबे 2-3 महीना रहबे। देखत है दिनक दिन तोहरे दुइ जन किचहरिन होत रहत है, ऐसे अच्छा चली अपने घरेन दुआरे रही। अरे दीदी, जानती है, उ तो लड़ंकिन हइये है, जब तक बोलत नहीं ओकरे दिमाग के कीड़ा। का भा हो? कुछ ना, कसरत करत रही। तनी ढंग पकड़ा, बगली से हवा निकलते है। चला। दाबा करे रे। इतना जिन दाब दे, छुच्छिए बैठ गया है। बस करा। आओ चला। ओमा? ओमा है। चला। अरे देख रहा, डरा के देबा भाई। हाँ, नहीं लड़बड़ावत रहत है। तनी बगली से तू ना आ सकत है? कहाँ जात हो? जा देखी, पड़िया देखे। ओ हो हो हो, लड़की देखे उम्र में जात हाँ, पड़िया देखे। अरे हमका ओसे बियाह ना करे के, दूध माठा खाए के, ए बरे जात ही। आ जौन एक भैंसिया घर है उ? आपे हम अलग लेते, ओका आपे देखा तू, अपने पैसे। मतलब एक भैंस खवावा नाहीं होत या जाता एक पड़िया आउ लावा तू। अरे हम आपे अलग से लेते ही ना अपने पैसे को का। मामा कहाँ लिया जाता तू? इनका लिया जाती भैंसी के डायना बनाऊ। का हो, हम तोहका भैंसी के डायना से देखात ही? तोहार दिमाग खराब है का बे? मामा के बारे में इस तरह बोलत है, मामा भैंसी के डायना लागत है ना? तोरे अकिल उकिल ना, दिमाग उमाग का है, पैसा का है? कामधेनु सरिया लागत है ना, भैंसी के डायना बतावत है। हरामखोर। आई पाइपिया के ना ले यहाँ? बारीक पंचर है एक ही। तो पंचर है तो का करबे, वही छुछिया में डउबे पाइपिया? छुछिया में ना डउब, जहाँ निकले वहीं भर लेब। और इनका लिया जाते छुछिया पकड़े को है। अच्छा, जा, लेकिन तनी समय से आ गया जा। हम जाते ही आपे गोरुआरी देखे। बैठा मामा। आ देखे रहा इनका ना, तिली में गोड़ो डाल देते ने, को भरोसा नाहीं ना। तिली में कि तीली में? हाँ, वही में से। ई बताओ, दीदी कहाँ गया? यही कतवारी बगल होइए, का भा? धोतिया कितने वाली दीन जाए? 250-300 रुपये वाली दे दे। 250-300? नहीं, 150 वाली का। पगलान यहाँ का, कम से कम 1000-1200 साड़ी दीन जाए। 1000-1200 का है? तब? एक काम ना करतीन, अपन खाई टाटी ना धोतीन, जब से आए बाटे ना, 1000-1200 देवा देब उनका हम करे रे। अरे धीरे बोला, कत सुनत होइए तो भाई बवाल होइ जाए। आ तू जात हूँ नैहरवा में जौन 1500 के सड़िया लेके आवत हूँ, तू कौन काम करत हूँ? तू हम बैठ के खाइत ना है, अपन खाई टाटी तो धोइन लीत है हम। अब ओका भगवान ही जाने तू करत हूँ कि बैठ के खात हूँ। जा हमरे भौजाई से पूछ ले, ठीक बा, कैसे हम रहित कैसे ना है। जब कहा था धीरे धीरे बात करा ना भाई। सुन लेंगे, चली तो जइहे। दिमाग ना खराब करा, बता देता ही। केतक दिमाग का खराब करे के वाली बात बा एमन? वैसन के सहूरे बा, तू जनबे ना। तू फालतू ना बोला, कहत ही ना, तोहरे मूड़े पर ना रहत हियाँ। हमरे घरे आ यहाँ, जय दिन मन कहे तय दिन रहिहें। कैसे रहिहें तय दिन? देखित कैसे रहत हिन वे। पैसा दे दू, बता देत ही, जाए के लावे क्या साड़ी। पैसा हमरे ना बा 1000-1200 रुपया, 250 रुपया रखे ही, लेत हो ले ले, नहीं तो रहाई दे। अरे भैया, जौन हम कमाए के लायक देत, का होई ये सब? तू खाता में जमा कर दी नहीं हम। जमा करा, अब देब, 1 रुपया ना देब तोहका। अबे 4 दिन के दिहाड़ी हम रखे ही, जात ही लाउब एक नंबर के साड़ी, वही देब। तेलो खतम बा, नूनो खतम बा, बता देत ही। तेल नून कुछ ना आए, चाहे खाना बनाए चाहे ना आए, लेकिन साड़ी देब हम एक नंबर के। देखित कैसे देत है तू। दीदी। का भाभी? एक बात बतावा हमका। का? कब जाबू तू अपने घरा? 2-3 महीना रहुइया ही, काहे का? 2-3 महीना? हाँ। अच्छा, खनवा उनवा कैसे बनत होए हुआँ? बनाए लेत हन चूल्हा खाना वाना। अच्छा रे, रहा कोनो दिक्कत ना बा, मगर हम सोचत रहे जीजा क परेशानी होत होए। नाही, खाना वाना बना लेत हन, अबे फोन के रहे, बर्तन माजत रहेन है। हाँ। अच्छा, धान उन ना निरावे क बा? धान उन निराए ले ही, हम सब निराए उराए के तब आए हैं। अच्छा, तोर बूढ़ा उढ़ा कुछ कहतिन होतिन ना का? नाही, केहू कुछ ना कहत हमरे। हम कह के आई जाते 2-3 महीना रहबे। अच्छा रहा, हम कोनो दिक्कत ना रहा, मगर हम सोचत रहे का पता घरे कोनो परेशानी होत होए। नाही, परेशानी कुछ ना, ना परेशानी होत हो तो हम खुदे चली जाइत। एकर मतलब 2-3 महीना बादे जाबू, हाँ? हाँ, सोचत ही है यही। अरे मन कहा जाए, एक आध दिन घूम टहरी आओ, फिर चली आओ अपन। अब 2-3 महीना रह लेब तबे जाबे, फिर जाब तो जल्दी ना आवे पउबे। हे भगवान, बिचबिचात हाँ, पता नहीं कितना। अच्छा दीदी, तो नंदियो रे तो आए रही नहीं? आए बाटी, बाटी, वो सब राखी बाद जइहें। राखी बाद जइहें? हाँ, हम यहाँ जाबे, वो बस जइहें फिर। तो फिर तोका जाउक तो चाही। उबियान यहाँ का हमसे? का बात बहिनी, तोसे उबियाए जाब हम? तू तो अपने नैहरे आए बाटू, ऐसे उबियाए जाब हम? मतलब तबहिने से ऐसा कहत या हुआ हमके उबियाए गे होबू। ना। आहा, भगवानो बरसे लागेन ही में। ले एक काम करे, कलैया धइ के आवा साड़ी। अच्छा। भेजत रहन भैया, बदवा में लाए होते सब। अरे नाही दीदी, देखा जवन चीज जरूरी है, भीज भाज के काम कइ लेक चाही। अरे अबे रहबे तो का जल्दी जात ही, जौन चला गया सड़िया लावे तुरंत है। अरे रहबो तो हइये, लेकिन हमरे पास जौन जुगाड़ रहन हम लाइके धइ लीन, मान ला खतम होइ गया पैसा तो कहाँ से देबे आए? हाँ, इहो सही कहत है। तो अब आए हर रहा 2-4 महीना, कौनो दिक्कत है ना, खाए पिए के सब गांजा है। चला ठीक है। हाँ, अबे तोरे जीजा फोन के रहन, पूछत रहन हमके, 2-3 महीना रह लेब तो अउबे। जीजा का तो नाम जिन लू, बता देते हैं, उनके ऊपर हमरे गुस्सा लाग गया है, वह गुड़ लाई चला रहन बस। अरे भैया, पैसा ना रहन, हमसे बतावत रहन ही। अरे पैसा ना रहन तो हमहू से बता सकत रहन, भाग का करे गए? चला तोरे जीजा इहाँ, इहाँ तो लाई लेहा फिर। देखा दीदी, हम कहा तो रसगुल्ला मंगाए दे बस। बतावत हा, मीठा मंगाए रहे, गुड़ लेके चला आए रहेन, अगर मैं रसगुल्ला मंगाउब ना तो लड्डू लेके चला आई है फिर। सही कहत यह। सुनत बाटे तनी के हियाँ आवता। बुलावत यहाँ दीदी। सुन ले। का बा? सड़िया बड़ी अच्छी बा, कितने के लाया हा? तू खोल के देखे लागू। हमके देख ली तनी के। 2000 के आटे। 2000 का है? सब काहे चौंकत गया? कब हम 2000 के धोती पहिनाया है? कैसे ना पहिनत गया, बतावत गया। आज अपने बहिनी के लायक हम 2000 के साड़ी दे दिन, तोहरे दुनिया कानून आवत है। हमार और उनका तुलना करत बाटे? हम केतना काम करी थो, करत हिन, जब से आए बाटी बैठिन रहत हिन, उहो का दिन 4 महीना रहब हम। दिमाग ना खराब करत, उनके रहे के ऊपर ना जा, बता देत ही। काहे ना, जब बिया गौन होबे जाए अपने घर ना, ठीक बा? हम और रह देत है कबो नैहरे में। जाए के रहतू ना, गत रहू, 2 दिन रहू, तोहरे नैहरे वाले निकुरा फूले लागे, फोन पे फोन आवे लागे। का करी, हमका घरे के चिंता लाग रहा थी, ही भी ना चली आए, ठीक बा? बहुत चिंता लाग रहा, बतावे बैठी है, साड़ी है दी, अगर चेंज भई साड़ी तो जान ले फिर ठीक ना होए, हम बता देत है। उनके खातिर तो हमसे लड़ा ना कर, बता देत ही हम। हाँ, हेलो। का करता है? माछी मारते हैं। बस माछिन मारबे तू, आवा हमका लियाई चला। अरे तो कहू हम जाते हुआ 2-3 महीना रहबे, अब रहा का कर कहा दिया, आवा लियाई जा। अरे आवा लियाई चला, धनवा उनवा निराय उराय दे तनिक, नहीं जौन घास गया है ना बेकार होइ जे धनवा सब। धनवा तो ऐसे बेकार होत है और का। आवा चला, आवा लियाई चला उबे। 2-3 घंटा बाद आउब। चला ठीक है। ठीक है, रखा। सब जने गए रहे हुआ 2 महीना रहा बिना तीन। चलिए हम साइकिल में आगे दूसरे के। खाए लू, पूं पूं जिन करू ज्यादा, बता देत ही। हाँ, बिना तोहरो आटा पिसाने के ना चलत। का पूं पूं करके खातू नहीं? चलिए अब साइकिल में आगे दूसरे के। कस दीदी, कहाँ झाड़ू वाड़ू ले जाती है? उहे बकरिया के लड़िया हम कहे बहार देई तनी के। इहे करे के बचा रहन है, अहाँ तो एक जनी बहारती आपे। अरे बैठी रहे, हमके बहार देई का भा तो। कहती भैया। का? चलता हमका पहुँचाए देते हैं। अरे का भा दीदी, तू तो कहत रहो अबे 2-3 महीना रहबे। देखत है दिन एक दिन तोहरे दू जन की चहरिन होत रहत है, ऐसे अच्छा चली अपने घरे दुआरे रही। अरे दीदी जानती है, उ तो लड़ंकिन हइये है, जब तक बोलत नहीं ओकरे दिमाग के कीड़ा। का भा हो? कुछ ना, कसरत करत रहे। कसरत? और का? ए, गिर पड़न बतावत अहाँ कसरत करत ही। अरे उतरे की स्टाइल है हमारे ऐसे है। कैसे भैया तू ही पनियम चलावत हा? तू ही माया रहे देखा आए ही। चला भले अरे यार, तू तो कहे चलती पनिया देखे। अरे वो भैकरा झूठ बोले यार तू। अच्छा, इनका लिया आया होबे, हमरे बोकड़ी चरवा ना रहे, उहे चरावे बिना का? अरे यार, हमरे मामा हैं ने। हम ना जानत रहे दीदी, गलती होइ गई मामा। चला ठीक है, कौनो बात नहीं ना। लाग त ना मामा? नाही लाग है। लाग हो चला लिया, है। चला बैठावा इनका सबको। चला, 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 घर में चला। का हो भैया दीनदयाल, दीनदयाल। का बा भैया? भैया, साइकिल चाहिए, ससुरारी जाए के हमका। साइकिल ना मिल पाए भैया। काहे? बाबू हमरे मना किहे हैं, कहन के साइकिल ना देइ के है। आ यार, जवन काम रहत हो, हमरे घरे से लावत है यार। हाँ, पिछली बार दइ दे रहे हैं छोटाई का, लइ गए जौन आटे गड़हा में कुदा दे रहे हैं, रिमे टेढ़ होइ गए। तब से बाबू हमरे गुस्साइ गए हैं, कहन अरे तो यार, छोटाई लइ गए रहे हैं, तो छोटाई के ना दे यार, अब हमरे घरे जौन काम रहत हो, मांग के लावत हैं। ना, कहे यार, चाहे जे भी आवे, साफ साफ मना कइ दे, साइकिल ना मिले केहू का। रहा है, आगे न मेर गाँठ टूट गया, दांत टूट बताया तोरे बाबू का। कहो भौजी, भौजी, एक तो भौजी कहिए हमरे घरे कबो अउबो ना करते, जब आऊ तो का कहती घरे से बहरे निकलबे न करिहैं। हियाँ आवे। का हो चाचा? तोरे अम्मा कहाँ है? अम्मा का भा? तोरे अम्मा से काम है यार सारे, तोसी कौन काम है हमका? अरे हम इनके बताइ द्या। ले सुन ले, तुहिन बता देते ही। साइकिल चाहत रहा बे। साइकिल? हमार साइकिल तो बस अब सड़त यहाँ। ए, सारे काम रहा, थोड़ के जाए रहा ससुरारी। का बताई, खराब या नहीं लग जाता ही है। और तोरे अम्मा यार वैसे देव कह रहे हैं का भा? का? मतलब पानी उनी पिए, गोझियो ओझियो जौन बनाए कहीं आया, गोझियो ओझियो खाए ले है। गोझियो ओझियो खत्म होइ गई सब। तो सारे नहीं किए। जब बताए दे अपने अम्मा कहाँ रहे हैं हम चाचा हैं? ठीक है। हाँ। कहो, कल तोरे हियाँ अखाड़ा में चैंपियन के आए रहन? अबकी हमरे हियाँ अखाड़ा लगबे न भा यार, मुंडक लगे गए, 51 रुपये चढ़ाए के चला आए हमहू। चला भैया। कहाँ चली? आने आए हो हमका? आने न साना, हम हियाँ घूमे आए रहे की। चला बा, आया तो ऐसे हमका लियाएन चला फिर। ई बतावा, जौन सड़िया लाए रहे, ओका दिहू नाय? अबे ना। तो का अगले साल देबू? जा तू। इज्जत ये है यार। कहो सारे साहब। हाँ। तू कहाँ पैदा भय रहा? घरे। ई बताओ, तोरे नरिया में अंगुरिया के डाइक साफ कीन रहा? अब यार, इतना तो हमका नाय पता है। इतना तेज चिल्लाने डराइए। मामा। हाँ। भौजी के लिए जाती हम घरे और तू पैदल आवा। हमका तो यार अच्छा फसान फंसाए तू, जो अटे 20 किलोमीटर कैसे आउब हम पैदल अब? तुहूँ यार मामा हमरे रहते हुए टेंशन लेत है। हने ले 50 रुपये टेम्पू ले ले, चला आया। 50 रुपये में कौन टेम्पू मिले यार, बता बता तू। अरे यार मामा, भैरवपुर बस अड्डे के लगे मेला लागा है। हाँ। खिलौने दुकान में चला जाए, एक टेम्पू ले ले, खेलत चला आया आप। चला ठीक है, खेते के डाव मेड़े निकालब हम। हना ले दीदी धोतिया। एक काम करा दीदी, धोतिया ले जौन आटे पहिन ले, जानती है कि नाय? ले। दिखाए दिहू आपन औकात तू, हैं? का भा? तोहका ये धोती देख कह रहे, कौन धोती ला रहे हम? असल में उतने कटी रही ना, इबने में कहे का दे दी निकसने में पाए रहे। कटी नहीं, सटी रही बतावती है, निकसने में पाए बाटू, त अपने के लइया पहिना, लाई तोका धोती दे। लाई के चली आए बाटी। कहो, तू तो भौजी बिगड़ जाता है यार। अब देखा भाई, ई हमारे से एक पर्सनल मैटर आ, एका हम नहीं बता सके। अरे देखा जा, अंदर समझौता करबे की? इतना ताव जिन दिखाऊ, बता देता ही हम। का भा दे तो तीन अब? तो का फेंकत यहाँ? का करी? सड़िया सही है कि ना दीदी? सही बा, शांत रह, हमरे जात जात जिन झगड़ा करत जा। मामा तू एक काम करा। हाँ। ये ऐसे निकल जा, बहुत सटीक रास्ता, बहुत जल्दी पहुँच जाबे। अच्छा। कहाँ उनके मड़हिया में जाता है यार तू? यह है कि बगलिया कहा तही तब। हमका लागत यार सनकी यहाँ का। हाँ, आओ चला। बैगिया छोड़न जा। नाहीं भैया, लेहे जाता ही, कपड़ा लत्ता का करब हियाँ धई के। अरे हम पहुँचाए देइत और का। चल दे साले साहब। चला। चला भौजी। चला, जब आवे को चली आवा करा। चला ठीक है, चला ठीक है भाभी, फिर चलते ही हैं। ठीक बा, जा। भौजी। का भैया? तोहरे बैठाए पे त हमरे साइकिल के छर्रा बैठिए। तनी त ना मोट होइ गया ही भैया। हाँ, ना है तू हलुक बाटू की।